दंवरी नादइ जब भौजाई रात में का जागे, अब का कहा था छोटकऊ, सही बतावत। यही हमरे बूढ़ा रही, पाँच पाँच लड़किया ऐसे पैदा करी, ऐसे कुछ नाहीं है। जा माटी दियोनु, नाही तोका वही डंडा से मारब, उठ के जाए के काम। जौ ले बेर्रा, ले मटर, ऐसे जान ला चारों वारी जौ। भगवान बनाए रहे। ये जान ला कि जब रही पुरनिया सब जौन अटे खतम होइ गई, वही भौजी यहाँ चली दुई गाल उनसे बतलाई, बहुत मजाकी रही। का बताई, हमरो समय के जे रहन सब यार विहार होइ गएन। अब बस उहे बा भगवान के घरे चले के, तो देखावो न करत, ऐसे बैठे बैठे याद आवत है उ दिन। एक समय रहा कि सब मिलत रहन, बोलत रहन, हँसी मजाक होत रहा। अब तो सब अपने अपने में बिजी होइ गए, केहू दूर दूर तक देखावो न करतेन कि कबहूँ चली बोल बतियाई आई। अब बा इहे भगवान के सहारा, बैठा रहा, ऐसे लखत रहा टुकुर टुकुर केहू। का बताई, रहेन वही हमरे छोटकऊ आवत जात रहेन, अब तो मजे के दिन से देखावो न करतेन। रात रहा हँसी मजाक होत रहा, तनी मनान होत रहा। केस छोटकऊ, और तोहार भौजाई, का हाल है? बैठा भैया, तोहार नाम लेत रहे, भगवान तोहार लंबी उमर करें। ऐसे अकेले बैठे बैठे हम कहे काफी दिन होइ गए छोटकऊ ना दिखाने, कहाँ चला गए रहा तू और का जनी कौने लड़ी में ठेला रहत है। अरे भौजाई, अब का बताई, अब लंबी उमर अब का मांगा जाए, अब तो चले के समय होइ गया है। लेकिन ये जान ला भौजाई, याद आवत जब ना, ये जान ला रहा इतना आओ। का बताई छोटकऊ, ऐसे मऊ, ऐसे बैठी रहित, ऐसे लखत रहित, कहित केहू देखाए जाए, तनी बतियाए ले, ऐसे याद आवत है, उहो समय रहा कि सब। हाँ, देखा तब जब ऐसे जब दंवरी नादइ जब भौजाई रात में जागे, अब का कहा था छोटकऊ, सही बतावत है। ऐसे अब समय निकल गए, सब ऐसे हाथ मलई खोत, याद करे खोत। ऐसे दंवरी जब नादी जाए लागे, एक गुड़ पे गुड़ ऐसे आवे, ऐसे बेली के बेली भौजाई काली। पूछा जिन कहा था। बहुत उहो समय रही, अब उ समय कहाँ चली गई। कुछ नहीं, सब हेराइ भौजाई, जौन अनाज पानी रहा, सब हेराइ। या देखा जौ, ऐसे जौ रहा है, आ चना मटर डाल के, ऐसे सेतुआ ऐसे होइ जाए, दुई दुई लोवा ऐसे खाई, ऐसे दिन में का ऐसे बतावत है, ऐसे रोटी बनाई, ऐसे मोट मोट, गरम गरम सब ऐसे खाए लें, सारा दिन बीत जात रहा। अब तो कहत ही कुछ जन ऐसे खाए ले, उ रोटिया भूखा ही ना लागे। अब तो ई रोटी हे खात है, हो कर लगत है कि खाई कुछ भूख लाग है। ये जान ला भौजाई कि जौन उ जमाना रहा न, उ जमाना अब लौट के ना आए। जिन पूछा छोटकऊ। हाँ, का की है भौजी है? हाँ भैया। जैसे खटिया रहे, जैसे एमु कतार का लिया तो। कइ लो, कइ लो। हाँ। काजी कैसे पानी चुअता टप टप। बरसात बका दइयो। हाँ, वो तो बस, बस, बस। ये जान लिया भौजाई हो, उ जौन जमाना रहा न, कि वो बेटवा काट ना पाए। ये जान ले भौजाई कि उ जमाना अब आए हुए ना, ये जान ले कि इसे ले जौ, ले बेर्रा, ले मटर, ऐसे जान ले चारों वारी जौने यारी मनई देख लिया। ऐसे कहत रहन भौजाई, तब के ताकत या देख ला शरीर बनी है। का कहता छोटकऊ, हमरा तू है देखत है। हाँ। अब के देखा। जांगरा ही ना आवे, वैसे छुई देवत गिर परी ही। रोज डॉक्टराइन पहुँची रही दवाई खाना। अरे कुछ ना कहा, या अपनो सबके रही, या हमरे बूढ़ा रही, पाँच पाँच लड़किया ऐसे पैदा करी, ऐसे कुछ ना है। अब आजकल एक ठौर में जान परत पूरी अस्पताल जो अटे परेशान में डाल। का कहत है बूढ़ो? ये जान ले कि ओई दिन, लेकिन भौजाई एक चीज है भाई, जब भाई नई उमर के रहू, जौन में जात रहू ना भौजाई ना, लोग तोका देखतो रहे। का कहता छोटकऊ, तू आपन नाय, जौन में जाए सब पूछे, हाँ। कहाँ ये छोटकऊ, कहाँ कहन के का रहन, ई लौंडा के आटे, एकर नाव का, अब जौनी के निकरत रहे ना, ऐसे लखोइये लागत रहे। भौजाई, अब उ चीज जौन आटे भाई। अब समय चली गए छोटकऊ। हाँ, और जौने ये जान ले भौजाई, जौने गाँव में चला जात रहे, ऐसे जान ले लोग देखे कि या केहू मनसेधू खड़ा है। हाँ। आ इनारा भौजाई तोका बताए दी, ऐसे रतिया कहीं गए, एक जने से बाजी लगा दे, कहेन केहू खोद न पउबे, ऐसे भौजाई संजग जुटे, अब सारी रात इनारा खोदे, आ खोदे के बाद सबेरे जौन अटे तुरंत हमें पानी लाके दिखा दे। ये जान ला सबेरवा से गौना वाले से पिटिए ठोक देन, कहेन बहादुर है मनसेधू हो। जंगरइत रहबे करे छोटकऊ, तू नान्हन से रहा। हाँ। गुनई। ये जान ला भौजाई गिनौतो रहे कि मनसेधू है। जौने ओरी जात, हमरे कई बार नैहरे नाई गए रहे। हाँ, अब सब पुछवैया लागिन, मार सवारी बगल घेर लीन। ये जान ला कि भौजाई हुआ गए ना, टोना लाग गा हमरे, जान ला, हमरे माई ये जान ला कि हमका मान के चला कि बड़वार रहे की बात ना है ना। अरे बड़वार त रहबे करे। अरे आने गए रहा जब। हाँ, अरे रहा हुए करीबन 10 बरिस के रहा हो। हाँ, 10 ये जान ला हमरे माई फिर ये गाँव वो गाँव लइ जाके हमका जराए के तो कम से कम सही कही नहीं, जान ला भौजाई जवन टोना लगा दे रही, तोरे नैयरे वाले टोना वहाँ का भौजाई। अरे नाही, तू वैसे रहबे करे छटा नान्हन के। हाँ। जने ओरे रहा बावन कला दिखावत रहा, तो का करबा, नजरिया बा ना। हाँ, उहे कहा थी भौजी हो। हाँ। अब वो चीज जब याद आवत, जब ऐसे, जब कहे तो का, जब हुआँ गा रहे, जब हुआँ ओका का कहत है, अरे नौने न करियनिया में। हाँ। ये जान ल्या कि सब कहे नहीं, देखा उ का, हम कहे हमरे भौजी से मिलाए ल्या। बहुत जने रहे, हम कहे हमरे भौजी से मिलाए ल्या, हमरे भौजी ज्यादा केउ आइयो ना, ना अच्छी है केउ। का बात करे। हाँ। अब जिन कहा बस वही यह है कि समय चली गई। हाँ, का दी भौजाई हो, बिटिया आइस कि नाई? कहत रही आवे के। हाँ, ये जान ले भौजाई कि जौन जौन काम, जौन जौन जान ला कि कई दे कारनामा ना आजकल के सपने में देखिए। ओ, का आजकल कौनो कुछ हुआ है? लेकिन भौजाई हमार त जमत रहन, भाई दुनिया झगड़ा भयो हमार त ए ना। दादा, कहाँ इतना दादी के लगे हमरे बैठ गया? करे, कहाँ गए? तोहर माई बाबू गए नैहरे बे, लौटे नाई। अरे तो हम वो गए रहे खेले कूदे, हमका कहाँ पता है कहाँ गए? बतावा, कब से बैठ के लखत है, बे लौटे नाई केहू, लखत है कि आए होते न के पानी दाने भी देख केहू ना आवे मुहारे के। और का ते का ला हो? दादा, तहार सहूर तो बहुत बेकार सुने, यही तू का करे इतना लगे बैठा है, हमें नहीं समझ में आवत। अरे यार, कौन एमे बड़ी बात यार, भौजाई यहीं बैठब न लगे, हम हँसी मजाक न करब, के करे हो? अरे ते तनिक दूरी बैठ के नहीं मजाक कर पावत है, एकदम सट के मजाक करबे। देख ले भौजाई, ये आटा देख ले आजकल के लड़कियन के। का करबे? अब भौजाई हमारे तोरे बड़ा होइ गया है ना। हाँ, हमरे तोरे का आवा, ये मुँह तो आए और का आवा है। अब एमे दिमाग लागे, पढ़ाई लिखाई में और काम में थोड़ो दिमाग लागे। हाँ। तोहरे सहूर नहीं है दादी। हाँ। इनका हम तो जाना तू बहुत हरामी मनई है। वही रे, हमसे का करे के बा? तनी बैठी रहे, आन बोल बतियाए लेहन, का करी, हरामी होई त अपने लिए होई ही हरामी। इनका केहू अपने दुआरे नहीं बैठावत, इनके सहूर होइसे है। चला जाए दे बेटा, अपने दुआरे अच्छा, आई का दी हैं। भौजाई हो, हम चलते ही आए। चला जा। हाँ, चलते ही बिना कि जौन अटे। भौजाई, लेकिन चला। एक चीज का भाई, बहुत सुगर रहू अपने जमाना में, यो मान। अब चला जा दादा, मूड़ो ना खराब करे। अब यहीं बैठी रहे, आए गए तो का करी, उनके घरे थोड़ो गए रहे। आई यहाँ बोलत हाँ, बतियात हाँ, कब से यहीं बैठ के लखत ही, कहाँ गए तोर माई बाबू, अबे तक दिखाने नाई। इतना बेकार सहूर है, कै घर तोड़ दे आई बुढ़वा। तो बुढ़े के बेटवा, हमसे का मतलब है उनका, हम जात ही, उनके कहे से हमका कुछ असर पड़े वाला बा? अब जाए ना, बुढ़ाए जाए, का करी? अरे चाची, कपड़ो ना पहने तो तोहर लिया चाहू। अरे चला बेटवा, कौनो बात नहीं, तू छोड़ के चला आया, तनिक माई से मिल लेई। चला आवा। चाची, कितने दूर आए अबे? यह बात दिखात नहीं है भैया, दिखात तो है, चला, चला जाए तू। हाँ, हाँ, चला जा। एक चीज जान ला दादी, अब वो नहबर खिया आए ना पावे। अब भाई हम चारों के दी जाब, बेइज्जती हमारे होए, कहो सोनू दादा के बुलाए रहे अपने दुआरे, उनके सहूर तो इतना बेकार है। अरे बेटवा, तुहू है बताया, अब बुढ़ापा है, केहू दुआरे जाए खड़ा हो जाए, का करबे, भगाए देबे? तो मतलब गौना में यह एक दुआरवा मिला है उनका बैठे का? छोड़ जाए दे, नहीं, यहीं जाए दे, मना कर देबे, का करे? आज बोले या खुदे नहीं यहीं, उनके बाद एक लेके चलत बुढ़ापा है। माई? हाँ, बिटिया, और ठीक हो? भगवान बनाए रहा है, तो ठीक रहा। फोन करी थी तो ना बतलातू तू। कहाँ? इन्होंने जब दे बतलाए तब ले ले भागत। और दीदी? का भैया, तो फोनवा का ना देता? इन्हें कौनो मिलत इनके इतना सहूर नहीं का है, सोनू दादा के बुला के बतलाती हैं। अब बताओ। उनका जंतु नहीं दीदी कैसे हैं? अब ई देखा कैसे बोलत बा, मारब ना तो ओकर सही। माई, बहुत गलत बात है, बुढ़ाए दिन सठियात है तू। बुढ़वा बहुत हरामी बा। अरे, अब ये दुआरे केहू आए, का करब? दुआरे आओ, किनके भगाए जात है। तो दुआरे आओ तो बैठावे के चाही। आके बैठी है ना, का करब, कह देब, नहीं तो चला जा हियां से। उ सब जहाँ जहाँ बुढ़िया रहते, वहीं जात है, देख देख के, हेर हेर के। सब दुनिया के और भाई पड़ी है, हेर हेर के अब आई हैं इतना दिन बाद। अब ऐसे अब जाबे गाँव कहीं ना, तो सब कहिए, "तोरे दादी को कुछ काम है, बूढ़ा नहीं के।" अम्मा कहाँ गई? अम्मा कब से तोहरे बतावत ही, दोनों परानी गयन ससुरारी बे, लौटे नाई। कब से हम यहीं बैठ के लखात ही, एक लोटा पानी भी देख के हो नाई बा। अब ई ना रहे ना, ए। अब वही के तो आवत है ये घूम के, बतावत बाटे। अरे दीदी, हम देखे न होई ते सब का का करते हैं कुछ। कबो अउबो ना करत लिया जाए, कबो अउबो ना करत। अरे दीदी, टाइम ना मिलत। देखा, हम वो गदेला लेके आ क्या जेठानी के। ठीक रहे? बढ़िया बा। टाइम ना मिल पाओ दीदी। घूमत हा तू, टाइम नहीं आतो का? थोड़ा तबीयतो ना सही है। 2 दिन से ओ दो जने कहाँ गए हैं? सुबेरे से निकले हैं ससुराल। जब से अम्मा गए हैं, दादी न खाना बनाए पाओ, न कुछ हम। तो अम्मा का कर चली गई? हाँ, तोका छोड़ के गई, तोका कहने लग गई? माई खाना बनाई बुढ़ाई दाई। बैठ न में अनियारे में ना ठीक से देखात हम कहाँ का धरे यहाँ का ना नून तेल। तू जिन बनवा करा, और जब तक तोहरे अम्मा ना आई है ना वो सब जने, तब तक तू बनवा। हमरे लगे कबो फोन वोन नहीं करती, पूछती नहीं। हम खाना ना बनाए पाई दीदी। तो सिखबे ना। का हमका आन के घरे जाए के है का, जौन हम खाना बना देख माई, देखा ई कैसे बोलत है। जाए के नाय बाटे, फिर रहा भूख है। अब तोरे सब जाती है, मऊ भूख है, जैसे लखत है, सुने रे बिटिया, तैसे बतलात रहे, इनके आवत बोल, कब से लखत है, बिटिया होते तनी पानी दाना मौक देते। अब वो तो हम माई के फोन करके बताए तो ना फोन करत है। आन के घरे रहत बाटे, वो अब आवत कतौ से चले तो तोकर सबके हेरे नून तेल कहाँ बाटे? अरे चाची, हम घूमत रहा दिन, कहाँ खाना बनाइए, तू बतावत जा। नान मरे के बेटवा हमार देखा है, साइकिल से ले आके उतनी दूरी से। मतलब तू इतना दूरी से आया, हमार बेइज्जती करे हमारे किहाँ? कौन बेइज्जती? अरे यार, बेइज्जती कौन करत है ये? अब बतावा, यहाँ पानी दाना जा बेटा, तू चला जा ना, अम्मा के बता जा, हाँ, कल आउब हम। पानी दाना ना पियस, बतावा देला चला जात बाटे। माई, काम वाम सब होइ गया, खेती बाड़ी? काम बिटिया, वो धान चला दिखाई पारा, वैसे सब वही देवार लागत, हाँ, कई दिन से बतावा उनका। चलो माई, चलो, हम पिटवा उटवा दी, धरवा उरवा दी। चला। चल, तू चल, चल। चल, हम चलते। चल माई, चला, तू वहाँ बैठू तो हम धर लेकिन हमारे भूख के मारे चक्कर आवता है। चल, बाद में खाना संझा कहीं बनाओ तो खाए। चला, चला बिटिया, हम चलत ही, चला। वाह, वाह, खेत दिखाता है, वाह। सब तो परा बा अभी। अरे, तब ओका हम काट दे, तो का हम बटोरबो करब का? चला देखा बिटिया, चल माई। अब क्यों उकरे वाला ना, चल, चल, हम अगवा चली। माई, बुढ़ऊ का जिन बोलावा करा, ठीक है? बिटिया, तोका सबके का बताई हम, वही एक ही हम समौरी के हाँ, बड़ा नेक मनई रहन, बड़ा जान ले जौने काम में ऐसे करत देख ले, करत रहन, लेकिन अब वही यहाँ कि समय यहाँ चली गई, चाहे जे जवन कहा ही अब बूढ़ा तो मैं आग जिन लगवाऊ, अब उनसे बोलू जिन बस। हम ओकरे घरे जाते ही। नहीं तो वो आवो न चाहे, चला तू। चला। माई तू इतनी बढ़िया बाटू। चला, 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 हम चलत ही। गिरू जिन। गिरब ना बिटिया। आवा दीदी, देख ले, हम सवेरे आए कि 6 बजे से तना काटे यही, अब हमारे भूख लागी। चल, उठवाओ भैया सब। हम कुछ ना करब, हमारे भूख लागी है बस। हाँ, सवेरे देख ले माई, देख ले इनका। सवेरे करत करत थक गए तो सबके कुछ नहीं। उठ पहले, उठ, करवा पहले, उठ जा, माटी दियोनो नाही तो कब ही डंडा से मारा। उठ के जाके काम करवाया, सुबेरे से एक काम ना करे के, उठा, उठ के चल के काम करे। अब वो आवे, आवे बिटियान के घरे, कहाँ तोहर नून तेल लकड़ी धरी बाटे, कहाँ धरी बा नून तेल लकड़ी? खड़ा हो, पहले एक सब उठवा धरवा, चल। हम कुछ न करा, हमारे भूख सारा फटाफट काम कैला कुल, देखा ता माई देख ले, ई खातिर हम आई तही। का बताई, चल, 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 माटी दोनों कौनो काम के इतना बड़ा है तू, घोड़ा एस दौड़ता है सारा दिन। इनके बियाह गौन न होए। ए, का बियाह गौन होए बिटिया, वही हाल है कि यारी वारी। ना काम ना धाम, बस खाली। देखा ता सारा। मेरे घूमत यहाँ हमरे। देखा ता सब कैसे हो गया बाटे। सारा धान देखा ता खराब हो जात बा। हम 6 बजे से आए के जो है, नहीं तो अब हम ना कह पाऊँ ना। 6 बजे से आई यहाँ तो का माई बुखार है तो खनवा काहे नहीं बनाऊ? अब बतावा हम कैसे बनाई? ना होते जा बनाई दे बिटिया, तू ही दुई रोटी बनाई दे अब। और का बताई, जा बनाई दे, जा। चल। जा बनाई दे, चलते ही ऐसे देखब। देखा ता सारा धान हमार खाए लेता हाँ देवार नीचे उकह जात बा। चलते ही बैठे ही, अब आई ही त अपन बनाई ही, गई बा बिट्टी बने खियाए के आए। अरे राम हो, का बताई। और भौजाई? हाँ छोटकऊ, फिर आई गया तू। अरे राम हो, का कही, धाने खेते में आई गयो, का भौजाई? का करी, अब जनते यहाँ कुल परा बा, या देखता है नीचे सब देवार खाए लेत बाटे। हाँ, वो तो आइए यार। कहाँ है मुट्ठा हरत रहा छोटकऊ तू? का करी भौजाई, हम चला गए रहे। ये जान एक चीज है भौजाई, हमरे तोरे जमाना में जौने समय जोन्हरी बजड़ी कटत रही, ये जान ले। कितनी अरहर, ये जान ले भौजाई, विश्वास न हो, ऐसे जोन्हरी बजड़ी ऐसे हाथे से धर के किलो नहीं के निकाल ली। का कहा था छोटकऊ, सब दिन चला गवा, बैठ के याद करा ऐसे बस, अब फिर लौट के थोड़े आवे वाला बा सब। ये जान ले भौजाई, जब देखा जोन्हरी ऐसे भुजवाई दी, आ ये जान लिया, और गुड़ इतना रहा, ये जान लिया, ऐसे एक पतर मारी, दौरी की दौरी मारी, एकदम खत्म हो गया है। उ तब उहे चलता ही रहा, का करबे। हाँ। अब भाई, अब तो सब सपन होइ गए बा, तो का तनिको मिलबे न करे कतहूँ कि तनिक मनान कैले चबाए ले कबहूँ। हाँ, ये लेकिन एक चीज आए भौजाई भाई, मानब की, लेकिन भौजाई जब आपन जमाना रहन, भौजाई बहुत मेली रहू, और कुछ ना कहा। पूछा, कहत ही। हाँ। सब जमाना रहा भाई, एक दूसरे के मनई हिती व्यवहारे, हारे गाढ़े, दुखे दैबी, जात रहेन, आवत रहेन, करत धरत रहेन। हाँ। एक्कौ काम, एक जने काम अगर होत रहा, त ऐसे सब मिल के लपटिया कई लेत रहेन भन्न दे। अब तो सब परसन तापे मरत हैं, केहू एक दूसरे के देखी न सकत हैं। हाँ। ये जान ले भौजाई हो, काव कहा, काव न कहा, उ जमाना भौजी अब लौट के आए ना, एका जान लो। छोटकऊ, कहाँ जमाना लौट के आवत बा, बस उहे बैठे बैठे दिन बितावे के बा, एक दिन आँख मून के चला जाए के बा। बस ये है, जय दिन आ भौजी, जय दिन या भौजी, हम गाँव घूमत है ना, या हम जोलिक सब चला गए। हाँ, सब चला गए, का कहा अभी है, ये है, कब केकर आँख मुन जाए, कुछ पता ही ना बा। ये जान ले भौजी हो, हमरे बूढ़ा के देखा, हार हंसुली जितना धरा रहन, सब हम कहले पतोहियो के सब दई दे, हम कहले जा। भले करा, दई दे, अब और केका देबा, बा उहे अपन बेटवा पतोह वहाँ। हाँ। जवन कुछ बनवा सनवा बा अपने बेटवा पतोह के दई दे, और का, हमरा तो सब जवन बा धरा बा, पहने ओढ़े कही थे अपन भैया, एक जनी यहाँ अब चाहे बनवाए चाहे बिगाड़े, बा उन्हन के सब। हाँ, हाँ, ये जान बा, अब का करी। और बाकी ये जान ले भौजी। कहाँ हो दादा? किया हो? काई हमार बेटवा ना आटई, कहाँ बने खनवा खाए ले। ये जानते ही भौजी हो? हाँ। ये जान ले कि अब भाई मैं जागर नहीं रही ना, एक सब वही एक लामा भरे पीट के बाद ही सब। का करबे, सब दिन जाने रहे। हमरे पास जांगर नहीं है, इनसे बतलावी ना, बहुत जांगर हो गया है। अरे नाती, वैसे रचे बतलावा जात रहन अपने जमाना के। माई चला जा बाबा। हाँ। आपो जांगर चला माई बंधवावा। हाँ, हाँ। जा, जा, बंधवावा जा। बिटिया कुल परा है दे, ये हमारे बिटिया आए आज वहीं। हाँ। अब गए खाना पीना, ओकरे हम कहे जा बने दे, रह दे, छोड़ बिटिया। निकल ले यार, बहुत बेइज्जती करवा दे हमारे। नहीं, कौन बेइज्जती के यार, ससुर का यार? के यहाँ कहे? के कहे का कहे? कवन बेइज्जती यह है बेटवा, एमे अब बुढ़ाई दाएं, अब बाई है, जब तक बोल बतला लेना, एक दिन सब चला जाए। जा बाबा, जा आप। घरे के मनइया रहन तब बतलाए ना। रहा दे बाबा, जा दे, जा बाबा। अच्छा भौजी, चलता ही फिर आए। चला भाई, चला फिर मिला जाए ना भौजी। चला, चला। हाँ, यो जा ले। निकल ले, दोबारा आया ना। माई, फिर हियाँ बतला लागे तू। का करू बिटिया, अपने घूमत के आए, हम का करी बतावा। लगते रहा दे सबका, चला। अब का बताई हम? बना के रखा। अब देखत तो आए खेते में आए, हम उनका बुलावे गए रहे। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, आप लोग के भैया बहुत बहुत भैया स्वागत करता ही। अब कैसे भी वीडियो लगा है भैया, आप लोग बिल्कुल बताइए। और भैया, वीडियो अगर पसंद आवे तो वीडियो के लाइक कर दिए, चैनल के सब्सक्राइब कर दिए भैया, आप लोग पूरा सपोर्ट कराए। और पहले के भैया हमरे आजी आज अरे कहानी सुनाए रहे, वो भैया वीडियो शूट करे है। लेकिन मतलब हम जोली आदमी रहे एक दूसरे के भैया मानत जानत रहे ना, अब तो भैया केहू के पास समय नहीं ना। बस ऐसी ज्यादा कुछ नहीं भैया, आप लोग का हंसावे के कोशिश करे ही। जय हिंद।